अरे हमार सोन परी रे, हमार सोन परी रे। अम्मा, अम्मा। हमार सोन पारा, हमार सोन परी। भैया, काहे रोवत हो? हाँ, टेकू। भैया, काहे रोवत हो भैया? तू काहे रोवत हो? अब भौजी, तू काहे रोवत हो? नैहर के बड़ी याद आवत। ओह, ओह। तो तू काहे रोवत हो भैया? पहले तू बताओ। नहीं, तू बताओ भैया। नहीं, पहले तू बताओ। अरे भैया, हमहू रोई थे, तुहू रोवत हो, लेकिन तू पहले बताओ भैया। नहीं, पहले तू बताओ। अरे हम अपने जियरा क हलिया का बताए भैया। तुलसीपुर ससुरा पाते गए ना, अपने मेहररू क बैठाए के भेज दिहन नैहरे भैया। आप काहे रोवत हो भैया? अपनो बताओ। जौने ट्रेनवा से तोहार मेहरारू गई। हाँ। वही से आई। अरे तो आई तो खुश होए के चाही। अरे महाराज। हाँ। जब तक नैहरे में रही तब तक बहुत सुख रहा। हाँ। फिर आई गई, फिर परेशान करिए दादा। काहे परेशान कर दी भौजी? ए शेखू। हाँ भैया। आए गए तो भैया, अच्छी हम दवाई डाल देउ तो रतौंधी होत है हमरे। दवाई लिया हो? हाँ, लिहन, लियो, डाल। लाओ, लाओ, लाओ भैया, लाओ। दुई बूंद छोड़े ना। हाँ। ये हो लखे। हाँ, देखो ले। बस, बस, दे दो, लाओ, ले। जा भैया, अब आराम कर लो। हाँ, ठीक है, अब सोई, थका के, ठीक भैया, ठीक। मुँह बहुत ज्यादा। अरे, ई का होए? अरे, ई तो सेंटवा होए। लाओ, लगाई ली पहले। अरे दादा रे दादा, लगाई ली। अरे, ई का करत है तू? सेंटवा अकेले अकेले लगावत रहो, अकेले लगावे जानत हो सेंटवा? अरे, आंधर ही हो, ई सेंट होए? सेंटवा तो होए। ई सेंट ना होए। हाँ। आँखी में डाले वाला दवाई होए। अरे, यही से कहत रहे, पढ़ लिख के होती घर से अपने तो तनी ठीक रहत। अनपढ़ लोग के तनिको देखात ना है तो कि मने फर्क नहीं देखाते, सेंट होए मा दवाई डाले वाला, आँखी में डाले वाला दवाई नहीं है। हमका बकाओ नाही, सेंटवे हो, तू लगाए लिए, हमका बताए नाही हो। मने सेंट होई? हाँ। अरे जाओ महारानी, एका धरो, दवाई होए, एका धरो अंदर, जाओ। खत्म कर दिए मत दे। खत्म होइगा? हाँ। फेंको तो भैया, फेंको। सेंट नहीं होए, आँखी में डाले वाला दवाई होए। अब एको दिन तू मुँह से दवाई ना खाई लो, तमाकू जान के। तो बड़ा पढ़ा लिखा हो ना? अनपढ़ लोग का यह हाल है। अरे हाँ, बाप, रहे दो, अनपढ़ मेहरारू परेशान है। अरे दादा। अरे पंडित भैया। हाँ भैया। नमस्ते भौजी। का हो शेखू भैया, का चाही? हाँ, सब ठीक है, वो मतलब लोटा दे दीन जाए। लोटा ले आए हो? हाँ। अच्छा, कोनो काम रहे का? अरे हाँ, काम रहा तनिक। अच्छा, अच्छा। पंडित जी कहाँ हैं? अरे पंडित जी काम से गए हैं। अच्छा। लोटा ले जाओ। तो कब अइहैं? अरे यहाँ पे तो बताए देबा। ठीक, ठीक, ठीक। नमस्ते भौजी, नमस्ते। नमस्ते भैया। अरे दादा, पंडिताइन, हे पंडिताइन। अरे का होई गे? अरे बताओ। जल्दी आओ। का? अरे, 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 जल्दी आओ। का होई गे? अरे लोटवा लाओ, लोटवा लाओ। अरे लोटवा तो नहीं है। अरे लोटवा लाओ, झाड़ा लाग है, लोटवा लाओ रे, लोटवा लाओ। अरे पंडिताइन, लोटवा दियो, झाड़ा लाग है। अरे लोटवा तो शेखू भैया ले गए। तो का करे दे दूसरा? अरे तो मांगे आए रहे। अरे डब्बा दे दो, डब्बा ले आओ, घरा में से कोनो डब्बा ले आओ दादा। ये तक हम धरा गए। अरे दादा। ये लो। अरे बाप रे, अरे पंडित के हाल ना पूछो तू। हाँ। तू ई बताओ, हाँ। लोटा काहे दे दियो? तो शेखू भैया मांगे आए रहे। मने घर लुटाई देबू तू? काहे? और का, मने सब बांट देती हो ऐसे। तो जब आए रहे मांगे तो दे दिए रहा, हम का करें? अब अगर मांगे आई हैं तो कह दो दही धरा है वहाँ। दही धरा है? हाँ, ठीक है? हाँ। कोई मांगे आई, हाँ, लोटा, हाँ, कह दो दही धरा है। ठीक है पंडित। हाँ, ठीक है। लाओ खाना वाना लाओ, खाई। हाँ। लुटाई देती घर दुआर। ठीक है, और का? लाओ, लाओ खाना लाओ फटाफट। चलो भैया, पंडित जी के यहाँ साइकिल ले आई। पंडित जी, ओ पंडित भैया। हाँ भैया, हाँ शेखू भैया। नमस्ते भौजी। नमस्ते भैया। अरे सही है भौजी, साइकिलिया ले आए ना, काम रहा। साइकिल में तो भैया दही धरा है। हाँ? हाँ। सही, अरे भौजी, साइकिलिया में दही रखा जाता है? हाँ, ना रखा जाता है। मान दही ना रखा जाता है। तो भैया ले जाओ फिर, और का, ले जाओ, अगर दही ना रखा जाता तो ले तो लो। ले जाओ भैया। साइकिल में खाली चलावे के पड़त है खाली। हम दही ना रखे थे। अच्छा, हम ना जाए इधर। हाँ। ले जाओ तो ले जाओ। ताइन। हाँ। लाओ तनी साइकिल के चाबिया दो। हाँ? ई का? का है यहाँ? साइकिल यहीं खड़ी रही। अरे साइकिल तो शेखू भैया ले गए हैं। अरे तो मना नहीं कर पाई रहा। अरे तो कैसे मना कर दी? अरे तू मने एकदम बुद्धि है तहार की मोट बुद्धि है हो। घर में तू लुटाई देबो हमें लागत है इसे। तो तू अतना अतना बहाना बताए के जात हो हमें। अरे कि का तो कह दियो लोटवा में यहाँ दही धरा है। तो हम लोटवा में दही, हम कहें साइकिलियो में दही धरा है। अरे साइकिल में दही रहत है, बताई दे तू हवा नहीं है। तो लेके चला गए हो, कहें कि साइकिल में दही कहाँ है, दही रहा तो लेके चला गए। ओमा हवा कम रही ना ते हम खड़ा कर दिए ना। चलो ठीक है, का बता। अब अगर ये तो बोलो हवा कम है। ठीक है। ठीक है, ओमा हवा ये ना है। ठीक, ठीक। पैदल जाई थे सब्जी लावे। ठीक है। लुटाई दो तू। अरे पंडित भैया, ओ भैया। का है शेखू भैया? आहा, नमस्ते भौजी। नमस्ते भैया, का होइ गया? अरे रोज रोज मांगे ठीक नाहीं पड़त रहा। अच्छा भैया। तो लेकिन का करी, मजबूरी है, तो ये लालटेन मांगे आए ना। लालटेन में चाहिए रहा? हाँ। लेकिन लालटेन में तो हवा ना आई है भैया। अरे? हाँ। लालटेन में हवा रहत है? हवा नहीं रहत है भैया? तेल पड़त है। अच्छा, तेल पड़त है? हाँ। हमें पता ही नहीं रहा। लो भैया, लो, ले जाओ, ले लाओ, जाओ। लाओ। लो, ले जाओ, ले जाओ। ले जाओ भैया, ले जाओ। ले जाओ, ले जाओ, सही है भैया, नमस्ते भौजी। नमस्ते भैया, नमस्ते, जाओ। ए पंडिताइन, पंडिताइन। हाँ, का होइ गए? अरे लालटेनवा जला के दे दो तो, रतौंधी होत है हमरे ना। हैं? देव, हमरे देखात नहीं कुछ, रतौंधी होत है, लाओ। अरे। लाओ, अरे का लाओ? अरे वह शेखू भैया ले गए हैं मांग के आज। आय? हाँ। अरे लालटेनवा दे दियो। हाँ। तू का चाहत हो? का चाहत? मने तू का चाहत हो बताओ, मने तू घर द्वार बेच दी, तो भाग जाई बाहरे। कुछ मांगे आओ तो देबे ना करी। अरे सब तो लुटाए देत हो तू। हाँ। हैं? लालटेन मांगे आए रहे तो कहीं नहीं पाई कि नीचे चुअत है ऊपर भपकत है। अब अइहे तो कही देब। अब की अइहे? हाँ। तो कहीं नीचे चुअत है ऊपर भपकत है। हाँ, अब कही देब, अब की कही देब। तो पूरा घर लुटवाए देबू लागत है दादा। लाओ, लाओ, खाना पानी दो, खाई सोई। ए, वैसे रतौंधी होत है, लागत है अंधेराई गए हम। लाओ, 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 देखात ना है कुछ हमरे। हाँ। हाँ, लाओ। हाँ। अरे पंडित भैया, ये कहाँ चला जाता है, हमें मिलत ना है रोज रोज। भैया, ओ पंडित भैया। हाँ भैया, हाँ। हाँ, नमस्ते भौजी। भैया, हाँ, नमस्ते भैया। का हो? कहाँ है पंडित भैया? अरे हम रोज रोज आए थे, मुलाकात ही नहीं होत है। तो अरे डेली आई थे, पंडित जी मिलते ना है। हाँ। हाँ। तो आज? तो आज का हमरे यहाँ जो है खाना खाए के है। अच्छा, अच्छा। हाँ, जो है आइस है उनके। अच्छा, आइस है? हाँ। लेकिन पंडित जी तो नीचे से चुअत है, ऊपर से भपकत है। अरे? हाँ। ई का? सही। भपकत है? हाँ, नीचे ऊपर से चुअत है कि नहीं, का होई बा? नीचे से चुअत है, ऊपर से भपकत है। नीचे से चुअत है, ऊपर भपकत है? हाँ। अरे बाप रे बाप, भगवान, कौन घोर कलयुग आई गवा है। आज तो सब चकाचक लगा था, कुछ मांगे तो नहीं रहा कोई? मना कर दिए ना आज। अरे बहुत निक की हो, पहले बाजी जिंदगी में तू ऐसन काम करे, बहुत निक काम करे हो तू। के आए रहा? अरे वही एक जने आए रहे जो रोज आवत रहे मांगे खातिर, शेखू भैया। हाँ, शेखू तो और सबके घरे खरीद के नाय रख पावत है, खाली मांगत है। हाँ, आइस दे आए रहे। आइस दे आए रहे? हाँ। तो आइस दे आए रहे तो तू का कहू? हाँ, तो हम कहेन कि पंडित जी जो नीचवा से चुअत है, ऊपर से भपकत है। हाँ? हाँ। पंडित जी नीचवा से चुअत है, ऊपर से भपकत है? हाँ। अरे बउरही, वो लालटेनवा के हम कहत रहे कि नीचवा से चुअत है, ऊपर से भपकत है। पंडित जी नीचवा से चुअत है, ऊपर से भपकत है। तो हम बताए दिए ना, मना कर दिए, भगाए दिए ना, हम कहेन कि ना यार, हे भगवान, अरे कौन अनपढ़ मेहरारू से पाला पड़ाई दियो दादा, कहाँ लायक बुझाई दियो भगवान। अरे दादा, अरे दादा।